वहीं छोड़ दे हैं कलुआ का। वाह, क्या नजारा है। अब भुगतो, भुगतो सब जनी, बहुत हमें सताए रहे हो ना सब जनी। चल, चल मोटकी, रुपया उपया कुछ ले लिए है? और चल थोड़े हमरे बंकवा में रुपया बा, ओका बा चलत के वही रस्ता में निकरवाई लिए बा। चल जल्दी छोड़ाओ कलुआ का। चला दीदी, चला, हम एको पल न रह पइबे अपने कलुआ बिना। ये ललका, तू यहीं घरे रहा, लड़कन बच्चन का देखा, और हमरे तीनों जनी जात है, छोड़ाई के लेके आई बब्बे कल्लू का। हाँ, हाँ, मोटकी पतोहिया सही कहा था, एक जनी घरे रहा, घर देखा, केहू आवे गए और लड़का बच्चा देखा, हमरे तीनों जनी जाई छोड़ाई के लेके आई। अरे, हमरे छोटकी का होई गए, बेहोश होई गए, का लागत है, मारे टेंशन के बेहोश होई गए, बेहोश होई गए अम्मा, अब काउ करी, बेहोश होई गए। छोटकी, ए छोटकी, उठ जा, टेंशन न ले, तोरे कलुआ का हम छोड़ाई के लइके अइबे। ए छोटकी, उठ जा, उठ जा, ए छोटकी, छोड़ाई के लइबे तोरे कलुआ का। छोटकी, ठीक तो है ना छोटकी रे? ठीक है छोटकी? हाँ, हाँ, हम ठीक बाटी बड़की दीदी, हम ठीक है। जल्दी चला, हमें हमरे कलुआ से मिलावा। टेंशन ना ले छोटकी, टेंशन ना ले, आखिर चाहे हमार पूरा बैंक बैलेंस खाली हो जाए, लेकिन तब हम अपने कलुआ के छोड़ाइबे। आखिर हमार पोता हुए, पोता ओका हम जेल में रहाई दिएबे। हमहू चलबे दीदी, हमहू चलबे कल्लू का छोड़ावे। देखा मझले, ये ललका जिद न करा, और जौन है तोहरे सबन घर देखा, और हमरे तीनों जनी जाई कल्लू का छोड़ाई के लेके अइबे घर ही कहीं और थोड़ो लेके जाइबे। हाँ, हाँ, चलो, मझला तू यहीं रहा, तू का कौनो जरूरत नहीं ना, हमरे सबन जात है ना, का करे पूरा घर पर वहाँ जाइबा भीड़ लगावे। हमका छोड़ावे कब अइहैं हमरी अम्मा? जा फुलगेना के अम्मा, जा, हम तुमका आपन सासू अम्मा माने रहे, तू अपने दमादे के साथे इतना बड़ा धोखेबाजी किहे, हमें जेल भेज दिहे, जा फुलगेना के अम्मा जा। ए चुप, बिना मतलब का शोर कर रहा है, चिल्ला रहा है, हम लोग अंदर काम कर रहे हैं। हे मैडम, हमका छोड़ दो, बचाई लो मैडम, हम कल से बहुत भूखी है, खाना वाना ना खाए रहेन अपने घरे। आप लइके चली आइन हमें जेल मा, हम कैसे खाना खाई? या तो आप हमें समोसा उमोसा मंगाई के दई देव, खाई लेई हम। कुछ नहीं मिलेगा तुम्हें, यहीं चुपचाप जेल के अंदर सड़ो। जब तुम्हारे माता पिता आएंगे तभी बाहर जाने को मिलेगा या खाना मिलेगा, कुछ भी तभी हो पाएगा, उसके आगे, उसके पहले कुछ नहीं हो पाएगा, यहीं पर रहो। कुछ तो खाए के दई दे मैडम, बहुत जोर हमरे भूख लाग है। कुछ नहीं मिलेगा, मैं बोल रही हूँ ना, जब तक तुम्हारे पेरेंट्स नहीं आएंगे कुछ नहीं हो पाएगा। अरे कल्लू बेटवा हो, तू टेंशन न ले, तोहार बड़की माई आई गई, तोहार दादी आई गई, नहीं तोहार माई आई गई है ना, तू का छोड़ाई के लेके जाइए बेटवा कल्लू, तू टेंशन न ले। अरे तुम लोग यहाँ कहाँ से आ गए हैं? तुम लोग कौन हो? अरे मैडम, हम हई मोटका देवी, जेके घरा तू गए रही कलुआ का लावे, हम कल्लू के बड़की अम्मा हुई। हाँ मैडम, हाँ, जौन हुए काम तौन कागज पत्र से करवाई ले, रफा दफा कइ दे मैडम, जौन पैसा लागी तौन हम दिए, ओनहु के बुला ला दूसरे पार्टी का, फुलगेना के अम्मा का, जितना रुपया पैसा लागी हम कुल दिए, लेकिन हमरे कल्लू के छोड़ दिया। अरे हमारे बड़की अम्मा, अरे हमार अम्मा, दादी अम्मा, अरे हमारी छोटकी अम्मा, जल्दी से हमका छोड़ाई ल्या, हमरे बहुत जोर से भूख लाग बा। बहुत मारिन हम्मे पुलिस वाले अम्मा, जल्दी से हम्मे ऐसे लेके चला। अरे हमारे बेटवा कल्लू, मैडम एक बार हम्मे हमरे बेटवा से मिलाई दो, मिलाई दो मैडम। नहीं, नहीं, मिलने की इजाजत नहीं है। जब तक सुलहनामा नहीं हो जाता, कागज पत्र में सब कुछ नहीं हो जाता एकदम काम फाइनल, तब तक यहीं दूर से बात कर सकते हो, पास मत जाना। लिखा पढ़ी में कितना टाइम लागी, कितना रुपया पैसा लागी, कितना काव लागी, जल्दी से बता दे मैडम, हम कुल देख तैयार है, बस हमरे कलुआ का छोड़ दिया। मार मार हमरे कलुआ के बछवा लाल कइ दिए होइहैं, बहुत मारे होइहैं, इनके रहम ना होत है मैडम मोर के, बहुत बहुत बेरहम होत हैं। ए, कुछ तमीज उमीज है कि नहीं बात करने की? पुलिस वालों से कैसे बात किया जाता है, कैसे नहीं, कैसे कर रही हो, कुछ समझ वमझ है कि नहीं है? अरे मैडम, गलती से मिस्टेक होइ गई होई, छोड़ो हटाओ, जल्दी से लिखा पढ़ी कराओ मैडम। ठीक है, ठीक है, बड़े सर अभी दौरे पर गए हैं, हैं नहीं, जब वो आएंगे तभी काम होगा। ठीक है, चाहे आज ही संझा होइ जाए, हम यहीं बैठी रहबे, जब तक बड़े सर आए ना जाइए, बिना अपने कलुआ का लिए हम जाबे ना घरे अब। ठीक है, ठीक है, शोर मत करना, यहीं खड़े रहो, हम जा रहे हैं अंदर ऑफिस में अपना काम करने, जब बड़े सर आएंगे तब उनसे बात करना। ठीक है मैडम। कल्लू बेटवा, तू हमार टेंशन ना ले बेटवा, हम बिना छोड़ाए लिए तोका आज जाब ना हम। बड़े सर आ जइहें, अब बात कइके छोड़ाए के तोको घर ही लेके तबे हम चलबे बच्चा, हम अकेले ना जाबे। हाँ अम्मा, हमका यहाँ से जल्दी से निकारा, हमका मैडम बहुत मारिन है। यही नाते, यही नाते बेटवा हम तोका मना करत रहे हैं, देख वो फंसाए लीस ना तोका फुलगेनवा के महतारी, हम तोका मना करत रहे लेकिन तू हमार बात ना मानत रहे, अब आज फंस गया। देखा, अपना साफ साफ बच गए, तुम्हें फंसाई के बैठ गए, अपना घर में मौज करत। ये छोटकी, चुप रहो, कलुआ क तो हम छोड़ाइन के लइके जाबे। का करी, का बताई, बड़े साहब कब अइहैं जिज्जी? तनी मैडम का बुलाए के पूछतू कब अइहैं, जल्दी से दे देते अपना कलुआ का जौन कुछ लाए खाए पिए का, भूख पियासा पड़ा बा। अम्मा हो, बहुत तेज से भूख लागे बा हमरे अम्मा हो। अरे ठऊ, तुम्हें आज कहिए से हम का समझावत रहे, ये समझावत रहे ना, अब परा वही तरफ चार लाठी, अब समझ में आ जाइए, तोरे कुल वही भूखे प्यासा कलहरा जाए के, हम का करी? का रे छोटकी, एक तो ऐसे हमार बच्चा भूखा पियासा बा, वही में जौन है और रह के ओका और पेटिया है। और का कही बुढ़ंचा, और का, तू बहुत आसमान पे चढ़ाए रहू। हाँ, हमार कलुआ जियो नाती, जियो नाती, देख लइहे जियो नाती करीना। तोहरे ही जाते जौन है, आज जेल के हवा खा जात बा, जेल के मुँह देख जात बा। तुहू जिज्जी, कम ना हो, तुहू हमार बेटवा है कलुआ, हमार भैया है, सबसे अच्छा है, बहुत निक करत जौन करत है। तोहरे ही सबके चढ़ावे के वजह से आज जेल के हवा खाए जात बा। सही कहे छोटकी, सही कहे, हमरे लोग का समझावे के चाहत रहे, हम पंचन के गलती हुए। तुम लोग यहाँ क्या कर रही हो? कौन हो तुम लोग, हैं? देखो साहब, ई जौन जेलिया में है, ये हमार लड़का है, जौन खर्चा पानी लागे, कुल जौन है, हम देक तैयार है, सुलहनामा कौनो हिसाब से कराई दे साहेब। देखो, आज संडे है, आज तुम्हारा लड़का यहीं पर रहेगा, जो करना होगा कल करना।